जब देखा तब तोरे लारे चुअला है, पेटही नहीं का रे? चुअता पानी लरिको। अरे यार, मैं सरकार के यहाँ देख लियो, साहब पता नहीं कौन काम दइ दीन है। अब बताओ, जाओ राशन कार्ड काटो, और जब देखो तब साले के यहाँ भुसैली पुरवा में ड्यूटी दइ दियत हैं, और भुसैली पुरवा वाले के जाओ कार्ड काटे, हुआँ कहूँ निपटावे लागत है। बताओ का करिए? और तुम सारे हो हुआँ चले गयो झाड़ा फिरे लुंगाड़ा के साथे, तो हुआँ पता नहीं का करे लाग गयो। अरे यार, मने हम का करी है? तुमरे साथ तब हम अइथन, तब तुम गरमाए लागत हो, कहा तो तुमरे साथ चली, कहा तो वो लौट जे। ना यार, चलो यार, देखी साले के यहाँ काटी आज। अबे छोटुआ। हाँ। चुनही उनही ना लाए हो का? लाए हैं। तो लाओ यार। काहे दे दी? अब्बे तुम्हार हमरे ऊपर गरमावत चले जात रहा। अरे वो सब बात हटाओ यार, लाओ यार, खवाओ तबहिन तो काम होई। लाओ। ठीक है, ही है। ले। बनाए के, अरे बनाए के दियो हुआँ। अब बनाई भी तुम काम। हाँ। अब बताओ, चलो केके काटे के है राशन? चलो देखा जी, केके काटे वाला होई, काटा जी। कि सैया तो भुलाए बाटे सुरती में। ओ भैया, भैया, घर वाले, आओ, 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 कटवाओ अपन अपन राशन कार्ड। भैया नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बताओ, का बात भैया? भैया, अपन जल्दी से नी राशन कार्ड लेके आओ, फोटो का, राशन कार्ड कटवाओ। कार्ड ले? हाँ, राशन कार्ड लेके आओ। यार, तो तुम परसों आइतू। काहे, का बात बताओ? मेहरुआ हमरे रहा जौन है परसों, तो कार्ड वा लेके घरे चले गए अपने। काहे से जैसे अपने नैहर ले गए ना? हाँ, नैहर ले गए है। अरे यार, मने कार्ड तुमका धरे काम है, मेहरुआ बताइ दिहे ले जाके। आज राशन कार्ड के तबहिन जीबे चाहे जौन होइ जी। तो यार बताओ, मेहरुआ नाई है, कार्ड ना। अरे तुम यार। पूछ जाओ। ए, ऐसा है यार, उपास राखे ने, का हुआ? हाँ, तो जल्दी से अपन नाम बताओ, नाम बताओ। My name is घोड़ा। अरे नाम बताओ यार सही से नी अपन यार। My name is घोड़ा। अरे भैया यार, गारी तुम दइ लियो तो नाम बताइ लियो यार, ये काम कइ लियो चाहे जौन कइ लियो। हमार घोड़े नाम है यार, कहाँ मूड़ फोड़ ली यार। हाँ तो सही से अपन नाम यार बताओ यार, हुआँ ना जान पाई तो बताओ। लिखो घोड़ा प्रसाद मिश्रा। ये का है भाई? नाम है। ऐसा है, अपने भाषा में बोलिहो तो समझ पइबे या तो ना समझ पइबे हुआँ। घोड़ा प्रसाद मिश्रा हमार नाम है। अरे यार, स्पेलिंग बताओ, स्पेलिंग। मने, ई तुम बताओ, चश्मा लगाए, वैसे तुमका पढ़े लिखे ना हो का, वैसे स्पेलिंग पूछे थे मैं? अरे, पढ़े लिखे नहीं, अब गलत होइ जाए, मान लो, तो अब को जवाब दी यार। बप्पा के नाम बताओ, बप्पा के। उनका नाम? हाँ। भैंसा प्रसाद मिश्रा। वो का है भैया? यह नाम बप्पा के हमरे है। तो सास का नाम बताओ। ये तो तुमसे सास से का मतलब? मने सास गला ले होते का? अरे भैया, लागत है तुमको कुछ मालूम नहीं है। सास का नाम बताओ, नाम बताओ जल्दी से। लिखो, गंधैली देवी मिश्रा। का है भैया? का है यार, नाम यह है। ई नाम, ई नाम। ऐसा है, हमका अपन ई लैपटॉप ना खराब करे के है, ठीक है? ऐसा अपन उनके नाम बताओ, खाला जी के नाम बताइए। खाला नाम बताइए। लिखो, कुल्फी देवी मिश्रा। अरे यार। का यार, बताओ तो। ऐसा सुनो, ना चलाए पाओ कंप्यूटर तो हम बताओ, हम चलाए दी। आधार बनवाए हो कि ना बनवाए हो? आधार बना रहे तो बात में ये आएगे। का आएगे? अरे यार, सारे भुसैली पुरवा वाले। तुम बताओ ना, साले के यहाँ राशन कार्ड धरे हो, तुम यहाँ घुस जाओ, घुस। अरे तुमका ओटीपी खाली लिखे राखे हैं नहीं, समझ लो। मोबाइल नंबर बताओ अपन। Mobile number? हाँ, नंबर बताओ। हाँ, नंबर बताओ। लिखो, 7880। अरे यार, एक एक बताओ हुआँ। 7880। हाँ, और? तुमका खाने खसी। का यार करत हुआँ? इनके जल्दी से राशन कार्ड काटो, काटो हाली देनी। काहे बताओ, कार्ड काहे कटी? ना, अब कटी तो कटी, अब चाहे जौन होई जी, कटी, राशन कार्ड कटी। तो साहब, ऐसा है, नहीं, बैठो, उठो, नहीं, पानी नहीं ले, पी लो, मने घाम आता है। अब तुम काम हरे तो करते यार, बैठो। ऐसा है, जल्दी से नहीं आओ। है, इनका साइन का पानी पीबे। इस साले कार्ड हमार काटे हैं। अब्बे साले इधर गरसा सारे काट तुमको। आओ सर, वाह तुम। सर, वो कार्ड काटे हमारे यहाँ। ये सब पानी ले गवा है कि पता नहीं का करे लाग हुआँ, पता नहीं कौन काम करत है। अरे बप्पा रे, बप्पा रे, बप्पा रे, साहब, वो तो पानी लेके आवत, भागो, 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 भागो। वो का लिहा आवत है? सारे भुसैली पुरवा वालियों, सारे निपटाए दीन। अब ये तनके काम न लिहो भुसैली पुरवा में, हम न जाए पइबे ये सब राशन कार्ड वार्ड काटे।